बतावा, तोहके हम पसंद है तू कि हमके पसंद है? हमके तू नाय पसंद। नाय पसंद है? काहे नहीं? ई जौन बने रहे से मुँह बनाए है ना, चला ना देख पड़ा, छुरियाए जाला। अरे सरवा। फिर लगे गए थे, फिर लगे गए। कहाँ हो तो कि यहाँ बात करे कोई कर। बे यार। अबे तोर शादी नाहीं फनी बने। अरे हम समझत है, पूरा देखत है ये भी। हाँ देख ले, पर जाया जिन ही देख। अच्छा, ये अच्छा, ई प्रॉपर्टी लोन पे बा कि किस्त पे बा? ना लोन पे बा, ना किस्त पे बा। आज ई तो घर है भाई। तो जाना हम ऐसे ओथवा में से झांका, पहले ओकर शरीरिया देख। अरे बाप रे, शरीरवा रहन। हाँ, और ओकर फिर ओकर बाद जान, पूरा ओठवा देखा। बड़ा गजब रहा। ओकरे बाद हो जात है। फिर ओकरे बाद जानत है, ओकर आँखी दिखान। बहुत टाप रहन। फिर ओकरे बाद गाल दिखान। होठ के सपोर्ट खातिर मारी होठ। समझा? अरे बाप रे। हाँ। फिर ओकरे बाद जानत है, ओकर पूरा शरीर देख। या वो ऐसे दरवाजा खोले, तुरंत ही देखा यार, एकदम गजब। मतलब सब सामान तहीन देख ले, हमार ते बियाह कर। ते सारे नहीं तो हम अगुआ बना है, हम कहा उ खाली बा है, हमार तो बियाह होई गवा बा है। अब भाई तहीन का है ना, सब सामान देख लिया हम। सामान उ नहीं कहे मतलब है। हाँ यार। अरे मतलब कि बाहरे निकलिन त हम देखा। अच्छा, ओके तो देखे। हाँ। अच्छा, ई बात बा। समझा? अच्छा, कपड़ा उपड़ा पहने रही कि? हम बियाह न कराउब, बक, न कराउब। अरे यार, मालिक करा देता है भाई, गोड़ हट जा यार, न कराउब। करा दे यार भाई। क्यों रे? करा दे, करा दे। हम लियाए चलत हई, लड़की देख ले, और देखबा तो तू पहले भसड़ जाबा। अरे सारी, तेल ओल बा? तेल बा यार। तेल बा का हिलावत है? हल्का ता है रच। चल, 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 चल। चल, चल। चल, आप पहुँच गए, यही घरवा। यही घरवा है का? हाँ। बड़ा बढ़िया बात है यार। और का समझता है, वही करे है तोर शादी को एकदम बन जाए पक्का। सेट हो जाए ना? बढ़िया। अरे भैया, लड्डू क्यों मजाक? घरवा में हुई। लागत ही बहन आई का? सोवत हिंदू जने रहबे कर। अरे खोलवा भैया। क्यों भैया? अरे भैया। अरे यार, लागत है सोई गए। भैया। चापत होई यार। अरे, अरे, क्या हुआ? अब, अब। क्यों रे? अरे भैया, आओ, चला, आओ। चला, चला, हुआं बैठो। आओ, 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 चला। वहाँ पीछे वहाँ बैठे ही। बहुत बड़ा जगह बा। हाँ, और का? अरे, ई कैसन गंदा उंदा बा है, पाल्टी उल्टी करे रहा का? अरे, कल पार्टी उल्टी भई रही। चला, बढ़िया बा है। हमें लागत बा हमेशा के लिए पार्टी होत है। और का, बहुत बड़वार है। अरे, तो जनबे नहीं करती। अच्छा? हाँ। बैठा, बैठा, ये बैठा। चला, बैठा, बैठा, बैठा। अरे यार भैया, हाँ? बहुत बढ़िया जगह बाटे यार तोहार तो। हाँ, ऐसे बनवाया ये लोन पे बाटे कि किस्त पे बा? लोन पे नहीं, घरे का है। ई सब घरे ही हवे इनका। लेकिन बतावत ही ना, पानी वानी पियाई, बहुत दूर से आई है। ले आ दे पानी वानी, पहले जौन आई होगा देख ले, तब ले आई ना। और सुना, और सुना। हाँ। देखा के हाथी मुँह तक पानी ऐसे होती सारे, समझा यार भाई? हाँ। ये हम कहते ही हैं। और सारे इतना तिना ज्यादा बकर बकर जिन बोलना है, छतियो टूट जाए, रबर रड़ुआ ही समझ ले। नहीं यार, सदिया करवा दे तो बड़ा फायदा हो जाता है यार भाई, समझे? तोहरे माथे आई है हम। हाँ, और का, हमरे माथे आई है तो हमरे गोड़ मीजे, समझे कि नहीं? ताऊ के कम मीजे। हाँ, चला ठीक बा, भैया से बतिया, भैया से। भैया, भैया, दिखावा यार मलवा। मलवा? कौन मलवा रे? तोर मेहरारू होए। अच्छा हाँ यार, वहाँ मेहरारू है, जौन होए। हाँ, तो ठीक से बोला, नहीं तो भाई काट के फेंक दे, ई सारे इतना बड़ा ही फेंक दे, चला जाए, होई गए। बंदूक, बंदूक रखे न का यार? और का समझत है? हाँ? हाँ। तलवारों अब रखे वहाँ हुई। देखे, अब वहाँ देखे, लई कहीं, दिखाई तो की। अच्छा। भैया रखे हैं ना, है ही, है ही। हाँ, तब आओ, ले आवा, दिखावा उखावा। हमें लागत बाटे, समझा यार भाई। हाँ। बड़ा मालदार मनई है और का सब। समझत है? अरे हो, आई। अरे यार प्रभु, हम तो कुछ नहीं पहले करे भैया। मराई लेगा, मराई लेगा तू। हम कुछ न बेड लेब, न अलमारी लेब, न कूलर, न पंखा, फ्रिज, यहाँ तक कि गाड़ी मोटर सब छोड़ दे। छोड़ देबे तई? सब छोड़ दे, कुछ न लेब, सिर्फ नहीं भर के लेबै। अरे इनका भैया कहाँ गए? अच्छी कई तक पढ़े हैं यार। हम अगुआ है तो हम जानत है, हमरे घरे का है नहीं सब। हाँ। हम जानत है खाना पीना तो सब बनोई आवत है इनके। अरे आजकल के सब लड़की बना लेती खाना। खाना पीना ऐसन बनवत ना, खाए लेवत हाथ चटवत है। रोटी वोटी ऐसन बना देती तो जिंदगी में केहू खाए न हुई। नमक डाल देती कलर। ए, नमक नहीं बे। अब तहिन तो कहा थे इसे बनाए देती कहबे, मतलब वही। हमार कहे मतलब है टेस्ट, टेस्ट। अच्छा, टेस्ट, अच्छा, हाँ। अच्छा, तो पूछी तब। हाँ, पूछ। अच्छा, कई तक पढ़े हो तू? हाई स्कूल। ट्राई स्कूल पढ़े? ट्राई कौन स्कूल होता है यार? ट्राई नहीं सारे, हाई स्कूल पढ़े हैं, हाई स्कूल। हाई स्कूल? हाँ। अच्छा। तै खुद ही पढ़ा लिखा कम है, हमके लागत है। तै सारे हमार बेइज्जती कराई देबे। पहले पूछ, पूछ। खाना वाना बनाई लेथू कि नाय? नाय, हमके खाना बनावे ना आवे, हमके मेकअप करे आवे। मेकअप करे आवत है? कस बे, तो के खाना बनाई लेथिन, कसे मेकअप करे आवत है? दे सारे, आजकल के जमाने में उ सबसे इम्पोर्टेंट चीज है। मेकअप ओकर। और का, देखा तबे तो इतना गोल लगत है न। हाँ यार, बात तो माने ही पड़े। खाना तो जिंदगी भर खाई भाई, मेहरारू पहले मेकअप करे सीखे तब ओकरे बात सही रहत है। समझे? मगर हमरे घरे एक भैंस बा, चले ओकर मेकअप कर दे ने। भैंसी के मेकअप होत रे? अब कहीं तो बोलत है। भैंसी के मेकअप करी? हौ का ने? हो सकत है, कर दे, चला पहले। अच्छा, घरे में और केहू बा? पापा, मम्मी? दिखात तो केहू ना, ता भैया वही भर लिया का है तो है। हाँ, मम्मी पापा हैं, सब बाहर गए हैं घूमे। अच्छा, ई प्रॉपर्टी लोन पे बा कि किस्त पे बा? ना लोन पे बा, ना किस्त पे बा, ई हमार घर बा। ई तो घर है वो? अच्छा, ऐसन बा, तू बड़ी खूबसूरत हौ। यहाँ सारे बोल, हुआँ का लगवा काहे सटा जात है? तै सारे बीच में टांग लड़ाई देते, जानत है आजकल जुग जमाना खराब बा। हाँ, तो यहाँ से बात कर, अबे हम अगुआ हियाँ बैठा ही ना। देखता ही मन मन हरियरा जाता, तै सारे हिचे पड़ा, हिचे पड़ा, हिचे पड़ा। पहले का कहते नहीं, यहाँ से बात कर, नहीं तो हम मत पड़ाके पड़ाका, मत पड़ाके पड़ाका झड़ देब हम। बोल यहाँ से। अच्छा। फिर लगे गए, फिर लगे गए। कहाँ में तो कि यहाँ से बात करे कोई कर। बे यार। अबे तोर शादी नहीं फनी बने। अरे हम समझे थे, पूरा देखा था ये भी। हाँ देख ले, पर जाया जी नहीं देख। अच्छा यहीं से, अच्छा ओथा चलाई आवत है कि नहीं? बड़की का कहत हैं यार, हो जो बड़े बड़े रहत है। मोबाइलिया, मोबाइलिया चलाए ला लेथू? हाँ, चला ले। चला लेथू? हाँ, फोन काहे ना चलाए पाई? फोन तो बड़ा वाला फोन है, ओमे पिक्चर देखे, कोई वीडियो देखे, कोई तो के चला ले। सब चलत है। इंस्टाग्राम पे रील्सो बनावत ही। हट। श्रीवास्तव नाम चैनल बा है। अच्छा। हाँ, तोर साथे बनाई खूब। तब तो मजा आई जाए यार, हम सब दुनो जने उठा हो जाबे। हाँ। मगर बोली चाली सही नहीं लागत बा इनकर। अब हमारा भी एक पड़ाका, शहर के लड़की है ये सब, आराम आराम से बोलत ही। अच्छा, शहर के लड़की है। हाँ। हाँ। अरे भाई, हाँ। लड़की त हमके नंबर टॉप लागत बा। हाँ। बस हमार तू बियाह कराए देते तो हम बहुत मजा करी। पर ई चीज बा है, गाड़ी ओड़ी कुछ ना मिले तोके, बताई देते। अरे यार भाई, गाड़ी मोटर बातें छोड़, जब इतनी संस्कारी लड़की बा, हाँ। खूबसूरत लड़की बा, हाँ। चपाचप लड़की बा, हाँ। तो गाड़ी मोटर कौन जरूरत बा? हाँ, सही बताओ, मिले तो उनसे पूछा, मतलब पसंद बा है तोके? बताओ, तोके हम पसंद है, तू कि हमके पसंद है? हमके तू नाय पसंद। नाय पसंद है? नाय। काहे बने? ई जौन बने रहे से मुँह बनाए हैं ना, चला ना देख पड़ाका मारे चुरियाए जाता। अरे यार बहिन, सदिया कराए दे, ए बहिन, ए बहिन, सदिया कराए दे, ए बहिन। तो बियाह होए वाला वैसे बहिन काहे बोलत है ते? हाँ यार। चल, चल, अच्छा सही करे, गोड़े ओड़े गिने है, चल हम राय बात कही के हम तो पक्का कराए देते हैं। कराए दे यार, बोल रहा है, कराए कराए दे, कराए दे, यार। कराए दे, का गोड़े गिरी, कराए दे भी आवा। बैठ, बैठ, बैठ करके तो सदियों में करी। ऐसे खूबसूरत, खूबसूरत लड़की छूट जाई, तुम्हारे रड़ुए रह जाबे हम। अरे यार भैया, कराए देता है यार। हम कराए देबे बे, कराए देबे। चला ठीक बा, कर लेब शादी। अरे यार, अब तो शादी होबे करे। हो जाबे करे सारे। पर हमार सारा नखरा उठावे के पड़ी। नखरा? हाँ। कौन कचड़ा? कचड़ा ना है, मेकअप के सामान लावे के पड़ी, साड़ी, लुगा, बर्तन धुले के पड़ी, झाड़ू लगावे के पड़ी। धोए पड़े और झाड़ू आजकल के मनई ती करते ही हैं बे। गोड़ो दबावे पड़े। ना, पहले सुना, बर्तनों धुले के पड़ी, झाड़ुओ लगावे के पड़ी। अच्छा। खानवो बनाओ, तो ही बनाओ। खानवो बनाओ भाई। हाँ, तो इनके सारा काम करे इतना बड़े घरे के मनई है ही ना। मगर ई जितना प्रॉपर्टी हमारा ही होए ना। हाँ, हो ही जाए, वो बाद में देखा जाए, पहले सदिया तो होई, पहले नखड़वा उनकर तो उठावा। हाँ, नखड़ा तो उठा लेब यार, ई सब आम बात है, धोती मोती हम रोज पछार कैसे डाल दी डहरा पे, बताओ। केकर बे? या नहीं के। अबे कहाँ शादी हुआ? हो जाए तब डलबे अरे ना। गोड़ हाथ सब मीज देबे, तू पागल बे। मीज देबे तो। और का ना? जब इतना खूबसूरत लड़की बाटे। चला ठीक बा, तब तू जा। हम बाद में इनसे तोरे भैया से बात करी, तब फिर कोई बात राजी होई नहीं, तब बतावा जाए। चला ठीक बा, तू जा। मगर हमार सब काम बन जाए पक्का बा। हाँ, और का सारे हम सब करवाए देब, टेंशन नहीं, उनका भाई यहीं करवाए देब। अरे यार, उनका भाई नहीं आने बे तो। अरे, कौनो काम चला गए होई बे, हम तो वो सब काम करत रहते। चला आओ, चली, बाद में फोने से बात कर लिया। वैसे पानी वानी हम सब पी चुका है पी चुका है, खूब पिए, हम देखा, खूब पिए थे पानी। पानी सानी सब भूल गए, मेहरारू देखे सब भूल गए थे। आज बात चल, चल, चल आओ, चल। मगर बियाहवा हो जाए हो जाए, चल। अरे भैया, करा चल, चल।